साहब, अब कुछ ना किया, हमार कोनो गलती नहीं, हम सिर्फ राशन लेके रहे साहब। तो का हम जानता है तू इतना डराना, का भवा? का भा, का, का बताई तोहका, जानता है, ग रहे राशन ले। हाँ। यार, कांड होइ गया बहुत जबरदस्त। अबे, कौन कांड? अरे यार, जैसे राशन लेहे ना, हाँ। वैसे कोटेदार कहे साइन कइ दे। यार, अंग्रेजी में साइन कइ दे, वहीं दुइ लड़की खड़ी रही, आपस में लड़ गई भाई। एक तो मुड़वे फूटा है, एक तो आपन नस काट लेस। काहे बिना? अरे यार, हमसे बियाह करे बिना। ओकर बाप थाने में कंप्लेन कइ दे बा, पुलिस हमका हेर दिया है। कोटेदार के जवन आदत यह है, राशन बांटे के शुरू करिए तो मनई कहा कि संदेश दे दे। एक दिन बाकी है तो हमका बुलावत है, का बा राशन लइ आ, अब जाई राशन लेके आई। ए बाबू रुका। का बा? कौनो तो साइकिल उठा ले चल देहा। अबे राशन के जाता ही हम। राशन लावे जाता है? और का? चलो ठीक है बाबू, अब की राशनवा हम ही ला देते, तू आराम करा। पहले सुन। हाँ बाबू। हर दांत कहीं तो नहीं जाते, आज काहे बिना जाता है? अरे यार बाबू, अब तोहार उम्र समय होइ गया है, अब जाबे हुआँ कोटेदार किहाँ, 100 मीटर लाइन, मतलब लंबी लाइन लगाउब बा। अच्छा। और घाम ए तरीके क होता, कतो चक्कर सक्कर आइ गया, गिर पड़बे। हाँ, चुरि जाब ना हम। चुर ना, एक लफड़ा और होइ जाए, ऐसी बढ़िया अब तू आराम कर, हम जाते राशन वाला आऊ। आराम का भाड़ मा। हाँ। तू जौन दिमाग लगावता सब हम समझत ही। कवन दिमाग हम लगावत ही, तू बतावा। ससुर के नाती आराम से बोल जा। जौन दिमाग है तोर अंदर हमका सब पता है। राशन तो लउबे लइ जाबे, कोनो सेठ के बेच के बढ़िया मोबाइल के रिचार्ज भरा लेबे। चली यहाँ हमका उ बतावे। ये बैठी रहा घरे में, हम जाके ले लेब। नहीं बाबू, समझा। अरे यार, अब उ सब आदत छोड़ दीन ही। कमवा जौन पकड़े ही, रिचार्जवा भरे तो हुआँ होइ जात है। रिचार्जवा भरे हुआँ होइ जात, तब का होइ जा हमरे भाई, एक पैसवा का होइ जा? अरे बाबू, मूस ऊस उठा लइयो है ना, हाँ, हम ना जानी थे यार। गए दुकाने पूछे का भैया, उ हमार लौंडा रिचार्ज कहाँ से करिस है? उ बताइस कि अपने बाबू के बैगी से लाए ही। ई साले झूठिया टे। यार बाबू, तू दूसरे कहा बहुत जल्दी मान लेता। बतावा, वो पराया हो, कह देन तू मान ले, हम तो बेटवा हो, कहते ना मानता है। अच्छा, विश्वास करब, त उ राशन बेचबे ना हमार? ना बेचब बाबू, लेके आउब तोहार राशन हम। जाबे? हाँ। जा लेके आओ। ठीक है बाबू, पर हम पैदल ही जाब, हम साइकिल लेके ना जाब। बस सर, बैठ जाए, हम जाते हैं। नहीं बाबू, समझा बात का। का बा? साइकिल लेके जाब तो यार जांगर लागे, हाँ। गोड़ ओड़ पिराए लागे। ऐसी बढ़िया साइकिल तू खड़ी कइ दे, हम जौन आटे जाते लेके आउब राशन, है? का रे, ई बताओ। हाँ बाबू। इतना पढ़ाई लिखाई, दिमाग तो चरा चलेगा का? नाही, अबे यहीं आए घरे। ससुर के नाती पैदल गोड़वा से जाबे, न जांगर लागे? नाही बाबू, उससे हंसत खेलत पहुंच जाब। हंसत खेलत जा, जौन मन कहत तौन करा। एका खड़ी कइ दे साइकिल ये ना। जा देखी, देखब कौने जून लौट के आवत है तू। ठीक है। जा बताई आज। अरे दादा रे दादा, इतनी बड़ी गलती हुई है, हम ना जानते रहे। अगर हमका पता होत ना तो आज हम रसनवे न ले जाई, बाबू को नहीं भेज दी बस। ए, साहब, अब कुछ ना किया, हमार कोनो गलती नहीं, हम सिर्फ राशन लेके रहे साहब। का भवे? कहो तू है? तो? अरे यार, बोलाए देवा करा ना, तो का बा, सीधे हथवे धई दे। अरे तो का हम जानता है तू इतना डराना, का भवा? का भा, का बा, का बताई तोहका, जानता है, ग रहे राशन ले। हाँ। यार, कांड होइ गया बहुत जबरदस्त। अबे कौन कांड? अरे यार, जैसे राशन लेहे ना, हाँ। वैसे कोटेदार कहे साइन कइ दे। यार, अंग्रेजी में साइन कइ दे, वहीं दुइ लड़की खड़ी रही, आपस में लड़ गई भाई। एक तो मुड़वे फूटा है, एक तो आपन नस काट लेस। काहे बिना? अरे यार, हमसे बियाह करे बिना। ओकर बाप थाने में कंप्लेन कइ दे बा, पुलिस हमका हेर दिया है। का बे? हाँ भैया। सबेरे सबेरे हमइन मिले का तोका फेंके भी नहीं? फेंका नहीं ना यार भैया, अगर न विश्वास हो चला जा कोटेदार किहाँ पता कइला, मैं कितना बड़ा हंगामा मचा है। हंगामा मचा, हमरे सथवा पढ़ा, हम जानिस कितना नीक तोहरे राइटिंग बा। हिंदी अउबे नहीं करत, लिखे इंग्लिश में चली साइन करे। अब यार भैया का पता लड़कियां अनपढ़ रही हो दोनों तब। अब यार हाँ बे, हम समझिन न पाए। यार भैया, अब का बताई यार, हुआं से कैसे जौन आटे अरहरी खेते, पियरा खेते, गेहूं खेते, मटर खेते बचत की आवत है भाई। अच्छा ही बता। हाँ। लड़कियां ठीक ठाक रही ना? अरे यार भैया, हम लड़की उड़की के मारे गोली, हम कहे भाई रसनो ना ले, बोरम भरावे जात रहे, हम तो कहे भागा जान बची लाखों पाए। का बे, जब लड़की गोली मारे है, हाँ। तो के बाप तो का केस करबे करते रहो? अरे यार, तू समझत ना है ना यार भैया, हमार का मतलब लड़की के ऊपर हम ध्यान ही ना दे। अच्छा, देखबे ना अभी? नहीं यार। तो देख ले के चाहे कि ना, नीकी नोत बियाह कर लेते। अरे नहीं यार, बात करता हूँ, अब का बताई यार। भैया हो, हाँ। अगर कोई पूछे हम घरे ही ना, कह देना है, वो तो 5 साल हो गए रिश्तेदारी में। मतलब आज गए रहे राशन ले और 5 साल पहले के हम बताओ, झूठ बोला हम तोका, झूठा लागत है। अरे मार दूध के धुआ है, बता बता, जब देखा हमेशा अपने बाबू के पैसे चोरा के झूठ बोलते, हम ना जानी। आज चला यहाँ हमका ज्ञान दे। तू ना झूठ बोल, तू जौन चोरा चोरा ले जात रहे स्कूलों में, वो दूसरे को खवावत रहे। अरे अब जाए दे यार, गड़ा मुर्दा ना उखाड़ा भाई। भाई जौन आबा ओका देखे दे हमका। तू सब ये कहा तन मुसीबत में साथ ना दे के और मुसीबत बढ़ावत है। वह तो मैं सोचे यार, हथवा रखत ना तोका होए का गवा जानत हो। हम तो कहे तू पैंट न गीला होई गयो। अरे नाही, इतना कमजोर ना बाटे, बसरते यार, अब जनते है। हम भैया हो, हाँ। केहू से बताए जिन, तोसी हाथ जोड़ते यार। चला ठीक है, ना बताओ, लेकिन तोरे बाबू से बता दे। बाबू अब ना बताया यार, नहीं हो तो हमार खलरी निकोल लेंगे भाई। मार तो मार। घर चलता, चला, हम चलते। नहीं यार भैया, जानता है। अरे बताओ अब ना यार। हाँ यार, हमरे बाबू कह रसनवा हम ही लावे जाई ना, वो तो आज हम शौक के मारा गए, हमार मत मारी रही। का बे, रसनवा ले रस्तों में बेंटे का? रसनवा लेबे ना भाई, भाई, तुरंते भाग खड़ा भए हुआं से। तो अंगूठो लगाए दे, सिग्नेचर जो कह दे, अब रसनवा न पहुंच जाओ, कोटेदार के फायदा हो जी। ए भाई, जाए दे, कोटेदार फायदा कमाए, अगर जियरा बचा रहे ना तो अगले महीना बढ़ाए के राशन ले ले। चला ठीक है, जाते हम बताए तो हम ले लेबे। का चाहता यार, गाँव से निकाल उठी हम सब, लंठाई ना करे, बता देते। अब केहू से बताए जिन, कोटेदार किए जाए जिन। चला ठीक है। बाबू हो, हे बाबू, बाबू, अरे यार, पता ना कहाँ घर दुआर छोड़ के चला जाते, नहीं है सहूर इनके ना नीक लागत। अरे ससुर, कतौ का नहीं ना, हम सरिया साफ करत रहे हैं। अरे हे बाबू, हम तो कहत ही। का भा बतावा? जितना जल्दी हो ना, हियाँ से बोरिया बिस्तरा बान्हा निकल ले। काहे का? बाबू यार, कोटेदार के बहुत बड़ा कांड हो गया। कांड हो गया? हाँ बाबू। ए ससुर नाती, बताओ कौन कांड हो गया? अरे यार, का बताई, अगर बतावे लायक ना होता हो। हाँ, बताओ। हम तो ये कहत ही, जितना जल्दी हो सके, ई घर छोड़ दे बस। घर का, पूरा गाँव ही छोड़ दे। अरे ससुर नाती, बताओ तो का करे का है? बाबू, करे ना कुछ, हम जानता है। हाँ। कोटेदार की अगर राशन वाले ना। अच्छा। अंग्रेजी में साइन कर दे, दो लड़की आपसे में लड़ गई ही, कहीं नस वस काट लेबा, ओके बाप पुलिस थाने में कंप्लेन कर देबा। ई सब नहीं नेहमा, तोहार सारी करामात हमका पता है। आ कि तो ज्यादा राशन तौलाए होबू, आ नहीं तो जोना टाइम और कुछ करे होबू। अरे यार बाबू, काहे बतिया ना मानता हम आज तू? हम तो ये कहत ही। हाँ। घर दुआर छोड़ दे बाबू, नहीं जेल में चल के जो ना चक्की पीसे होई। तोहका सारे यही खातिर हम नहीं भेजत रहे। अरे बाबू, यही खातिर ना भेजत रहे तोका साले हम। कहत हन मनई खरौचा से ना मारे के चाही, नहीं ढांचा ऊ खासब। यही सहूर है, हम जाते हमका रोक दो, हम जानते हैं कोनो झंझट खड़ा कइया होबू। नहीं यार बाबू, हम तार भलाई सोचे परी ना जानत रहे जो नाटे, अब तोहका जेलो काटे के परे बुढ़ाई दा। तोहका साफ साफ बता देत ही, चाहे जो नौबत आए कि हम सब झेल लेब। हाँ। हाँ, कतौ न भागब घर छोड़ के हम। चला ठीक है बाबू, हमार गलती ना है ना। तो कौन गलती है? हम ये अंग्रेजी में साइन कर दे, जब तोहका इतना अच्छा लागत रहे, जो नाटे आए कि हमरे बाबू से बात करे के रहन ना, बियाह बिना। अरे तो साले नहीं के फोन कर देते, हम आप बतला ले होई। तू भाग, भाग के का करे आया है? अरे हुआं मारे मारे उतारू हो रहे हैं सब। तो हाँ, से सहुरवा आया है। तोका साले रसने भेजे रहे, हुआं नंबर बदलाए काहे करे? नंबर से ना बतलात रहे यार, तू अंट संट बोलबे अब हम इनका। हमार कोनो गलती नहीं ना हो। अरे जौन इंग्लिशिया के बतिया करतिया, सैनिया दसकतिया के। हाँ तो बाबू थोड़ा हम सोचे भौकाल टाइट हो जाए हमारे। बड़ी भौकाल वाली हो गया तू की। जा बैठा ही रखावा घरे में। चलो ठीक। हम जा दी, जाई पता करे का? नहीं, तू जिन जा कतो। हाँ। मौत के मुँह में खुदे चल के जाता तू। नहीं, हम जाता ही है। नहीं, तू जा जिन, यहीं रहा घरे। हाँ। हम जाते जो ना या ठीक है, जा झेले आप। जाई कम से कम तोका छोड़ावे बिना जो नाटे पैसो कमाए आई। चलियो टकलू के लगे कुछ काम है मिले। कहो कितने ठेकवा लीन है? 2000 पे। 2000 पे? हाँ, 1 घंटा काम है, कैले जल्दी आधा आधा पैसा बांट ली हुई। तोहरे सहुरवा सोच जाए, आज बाटू छूछे। हाँ, तो का लेके आवे के रहन? फरुआ तसला ना लावे के रहन है। जा जल्दी तसला लेके आओ। जात है। मुँह ये चले, 1 घंटा में हो जाए। का हो डड़ई, स्कूल में खूब भौकाल मारत रहा। अब गुरुजी पूछत रहन तो का बनबे, तब बोलत रहे हम पुलिस में बना। फालतू ना बोला, ढेर पढ़ ले जाता हूँ। ओहो हो, एसपी साहब भी आ गया। जय हिंद सर। एक बार बताई, ढेर के बोली ना बोला, बता देते तोका। काहे ना बोली बोली? स्कूल में तो बहुत भौकाल दोनों जने टाइट करते रहे। अरे तू पढ़ लिख के बड़वार मनई बन जा का, हम सब जौन आटे लेबरई ना करी? ये करबे तू सबे, अब ये करा, बहुत भौकाल टाइट करते रहे। इनके काहे मरचा लागत है हो? फरुआ तू चलावत है, माटी हम ढोवत ही, और ऊपर बढ़िया जमा घूमत है, तब मरचा लागत है। ये भी ना कहत रहे स्कूल में पढ़ ले, तब तो लड़की के चक्कर लखत रहा, इतना झांकत रहा। पर एक बात यह है बे। का हो? जानत है, तू जौन आटे लड़की पटा ना पाया, पर तोहरे मूड़े क बार झरी। चला, तू तो पटा ले है, बहुत तरक्की कइ ले है, कमवा उहे करता, जौन हम करते उहे तू करता। अरे देखा था, यहाँ मैटर होइ गया है आज कोटेदार खिया, तू फिर नाम ले है। चला रखा जल्दी भरी। अरे भैया, आज के जमाना में केहू के ऊपर विश्वास करे लायक नाय बा। यही से भाई जानता, हम बहुत ज्यादा इन्हन सब से दूर रहित है। का हो भैया, का बात, कौनो में दावा चला जाता है, के या फोनवा के आए हो? चलो ठीक है, तो वही बाद में बतलाब, ठीक? का भा मार तू बरबरा के धई देता है, केहू के ऊपर विश्वास करे लायक ना बा। यार, असल में बात है, तो है यार। का हुआ हो? हमार दोस्त रहन एक थी। हाँ। वो अस्पताल में भर्ती रहन। अच्छा। ओकर धीरे धीरे लगभग आध महीना भर्ती रहन है। एक एक महीना, तब तो बिल तगड़ा बनाए होंगे। अरे बिल जौन बना बनबई भाई यार, ओका खोलो नर्स से प्यार होइ गया। हाय हाय, वही हम सोचन बियाहो कैली। अरे बियाह ना, पूरी बतिया सुन लिया यार, ना तुहिन बताए डावा। भाई पता होत तो बताई। एक की दोस्त रहन हमार, ओका खोरे नर्स से प्यार होइ गया। हाँ। तो वो ऐसे सोचत रहन कि आज इनसे कह दी, हाँ। कल कह दी, लेकिन एक दिन ऐसा सोचिस और जाके नर्सिया से कहिस, "I love you." हाँ? हाँ। नर्सिया कही, "का?" हाँ। तो उ कही, जौन आटे हमार दोस्त बा, हाँ। कहिस, "आपने हमारा दिल चुरा लिया।" तो नर्सिया का कहती है? हाँ। "आपका दिल नहीं चुराया, हाँ। आपकी किडनी चुरा ली।" का हो भाई, अस्पताल में आजकल ही होत है। भाई, तब से बेचारा और एक महीना कोमा में चला गया। अरे यार, आजकल उहे कहते हैं, प्यार व्यार के झंझट बहुत बेकार है भाई। उहे जौन है, एक अस्पताल निकलवाए, दूसरे अस्पताल में कराए तो आए। चला, दूसर की किडनियां बचाए रहे, ओके। अरे, दूसर की वाली बात ना, ना, उहे जने कहा ना, जौन है कि लड़की है, अगर बनाओ बात करत हो तो हम कहे, "भाई, हमका ई सब भरोसा ना है ना, हम ऐसे दूर रहब।" नहीं, सही है भाई, और का, ये सब झंझटे में अगुआ जान ला, सब दिन गरियावा जाते ना, अगुआई ना करे के चाहिए। अगुआई ना बे। हाँ। अरे, बतलाए बिना यार हमसे। अरे भैया, हम तो कहबे, लड़की के ऊपर विश्वास ना करे भैया, ये बहुत मूड़ी मनई होती है, उनके दिमाग को यही ठेहुनवा में तो होत है। हाँ, ना हमहू कम ना है, ना हमहू बैल है, ऐसे घट से कचरी दे पे चढ़िए ही दिमाग को। अरे यार, तोरे मोहे लागत बेकार है, तोका समझाऊ। हाँ। कुछ ना यार भैया, का भा? ज्यादा बोला ना कर, बढ़ा देते हैं।